इतनी देर हो गया मुझे फोन किया, मुझे लेने कोई क्यों नहीं आया? इतना गर्मी है यहाँ पे, मेरा तो 1 मिनट रहना मुश्किल हो गया है। इससे तो मेरा गुजरात ही अच्छा है। तूसे पेटहा है का यार? पेटहा ना, हड़ियाहा है। हमका पता है तू हड़ियाहा है। तोहका कुल पता है, वहाँ चाप देब इहे लठिए। यार तू कहाँ गरियावत बाबू? सोचत समझत आई हमरो बुढ़ैया, आगे कैसे के बीती हो राम। ए बुढ़ा, बुढ़वा अपनो क अपना, हमहू के घाम में लेके चुरोत बाटइ। एक बेटवा के बियाह कइ दिन बाटइ, उ मेहरारू लेके घरे में हरदम घुसुरा रहत है। अच्छा, तू भनभनाई आई हो, तब तो खूब जिद्दिया आनू है, कहू है कि हे हो बेटौना के बियाह कइ देते, सबके बियाह हो जात, बेटौना अपन परा बा। अब काहे करेजा तोहार फाटत बा? हमार करेजा नाय फाटत बा। हाँ, तब? तू गोड़ा, हम निरावत ही। हम तो गोड़बई करब, देखत ना यो सबके आलू बोई उठी बे, अपन अब कब बोई जाए बतावा? उनकी नाई चली सोई तब तो बोई उठे, तो खात जाए यही सब क्यों? अब बुढ़ऊ बरबरा जिन। बरबरात ना यही, चला जवन करत हू करा। हे ननका। हाँ माई। जा अपने बड़का भाई के बुलाई लाओ। माई हम जाब ना, हम जात जात हमार एतना तेज पियास लागत है, 1 किलोमीटर है घर। जा बेटवा, डगरी में पानी पी ले। हाँ। हम ना जाब। चला जा ससुर, चाप देब वहाँ तोहका। हम बाबू अगर चापे छिनाई, हम ना जाब। अच्छा बेटवा जा, चला जा। जाते ऐसे प्रेम से कहा कर बाबू। जा, जल्दी आया ना। हाँ, जाते। हाँ, जल्दी आया बेटवा। देख ले भैया के रस के का करत बा उ बड़कवा। हाँ। तू ही के बोलबा, बड़कने के ना बोलबा। तो का उनका बड़कनू के का हम चाप चढ़ी का? का पहले ही वो कि तोहका? अच्छा बुढ़ऊ ज्यादा जिन बोला, गोड़ा, हम निरावत ही। हाँ तो चला निरावा, जौन करे के बा हमें तो है, चला करी। ओन्ने के भरोसे रहा तब तो हो ही गया, समझू? ए, पड़ गई ध्यानवा हो, पड़ गई ध्यानवा, रात सरहज से लड़ गई नयनवा, रात सरहज से लड़ गई नयनवा, गोर गोर गाल देखी हटे ना ध्यानवा, रात सरहज से लड़ गई नयनवा। अरे, ऐसन दबावत ये, ऐसन लागत बा सोहरावत ये है, तुरंत के। लिया, अरे लिया, राम रे, लिया। तुरंत तेज ना दबावा, ना है तो मसलिए फाट के बहरवा आ जाए। अरे यार, धीरे दबाई तबो तोका दिक्कत हो, तेज दबाई तबो दिक्कत, हम कैसे दबाई बतावा? चढ़ बैठ ले हो एकदम। रुको, चढ़ी बैठी यार। अरे, का भैया, ननका, का भा? बाबू बमका हाँ आज खेते में। अरे बमका हाँ, हमका का बमका हाँ? हाँ, माई के ना। हाँ। इतना तेज बमका हाँ, कहें मार द्या तोका हम। जौन सदिया तोका करा दी। हमरे शादी के लिए झगड़ा था हो? हाँ, आलू खेत बनावे के रहनी, कहें जा लिया के आवा ना, हम तुहक चाप देब। अरे भाई, तो हमहू चली खेते क्या? हाँ, नहीं, हमहू चपिए, तुहू चपिए। ए, हाँ। एक काम करा। हाँ। बाबू को आवस पहले पहले ना, हाँ। एक लोटा धार से बने के रखे रही, झुमका ला, पहले पिया दू ना, हाँ। उनका सारा गुस्सा शांत हो जाए। हे ननका, आओ चल हाँ, खेते। चला। हम हो जाए, फ्रिज में पानी डाल दी। अरे मोरे माई हो, बतावा ले, हमार बुढ़ो पगलाइ गया, घमो में गा है आलू खेत गोड़े। हमका कहि दे हम बिल्कुल ना जाई। आज बहुत गर्मी है, अरे मोरे माई रे, हवा बहि जा तबो। अरे बिट्टी फोन करती है। हाँ। हेलो। हाँ बिट्टी। नमस्ते दीदी। अरे नमस्ते रहा, खुश रहा। ए, कह रहा दीदी, जीजा कहाँ पे है? अरे तोहरे जीजा गहा आलू खेत गोड़े बिट्टी। दीदी, मैं ट्रेन से उतर गई हूँ। हाँ। चौराहे पे हूँ, जीजा को जल्दी भेज दीजिए। अरे बिट्टी, हुई खड़ी रह, हम तोहरे जीजा के भेजत हई, ठीक है? अरे दीदी, इतना धूप हुआ है, मेरा स्किन काला हो जा रहा है। आप लोग पता नहीं कैसे गाँव में रहती हो, मेरा गुजरात ही अच्छा है। अरे वही खड़ी रह, तोहरे जीजा के भेजत हई बिट्टी। हाँ, जल्दी भेजिए, नहीं तो मैं एकदम धूप में एकदम मेरा चेहरा बिगड़ जा रहा है। जल्दी हाँ, भेजिए। हाँ, काली हो जाबू ना। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है, तोहरे जीजा के भेज दे। जाई उनका बोलाए आई। ई बुढ़वा ना अपनो क अपना हमहू खटावत बाटई। एका आराम करे के जिन कहा। एक मिली गब बलावे, अबे उहौ ना आई आई। तो का करी? चला जाए हमहू? जा, चली जा, समझो, मूड जिन खराब करू। ये तो उन्ने सारे मूड खराब की ना, ऊपर से आई हो तू। अबे चली जा, तो घरो जाके लतियावे लगबा। हे बाबू, आई गए। आ गया? हाँ। भले के हाँ ससुर आ गया। हाँ। यह मन कहा ससुर तोका से खोद गाड़ देई। अरे राजू, उल्टा जिन बोला, काम बताओ, बहुत घाम लागत बा यार। घाम लागत, सोआ है और गोड़ा एका। हाँ, लाओ गोड़त है। ननको तहूँ गोड़ रे। गोड़त है भैया। हाँ। गड्ढा खोद दो, यार, काम। मछली पालन ना करे बस तू। नहीं तो मैं भैंसा बरधा पाल लिया तू। बाबू, हम ना गोड़ पाउब अब। या हो गया। कहत रहू बेटौना हमार उखाड़ डरिहैं। इनकी न्याय रही, इनकी सक न्याय रही, तीन तीन चार चार बीघा हम गोड़ डारत है अकेल। अरे तो यार, तोरी ना है, हम भैंसा बरधा ना हो यार, हम हिंचा जाप बनात हई हम। भैया लागत है, भैंसा रहन का। हमहू को लागत बा यार। चमार ससुर करा भा, जनता ना भा, चाप दिया भा तो कहा। तू बहुत ज्यादा टिपिर टिपिर करा। देखा बाबू, जितना तू बोलता है तो करता ना तू। हे सुनता है? हाँ, का भा? चला घरे। का भा? हमार बहिनिया आवतिया है। आवत नहीं, कहाँ पहुँची यहाँ? अरे सुल्तानपुर चौराहा पे। सुल्तान, हे बाबू। यह देखा, वाह, महारानी आई जाओ तो हो। ए बाबू, उल्टा बोलत ना हा तू, ठीक है? मेहरारू हमारे, महारानी ना हो केहू को। चाहे जवन होय। हाँ, आओ चली। चला, तोरे बहुत पसीना हो गया। ए बाबू, हम जाते सड़वान लिया आवे। हाँ, ससुर जा सड़वान लिया आवे। देखा बुढ़ऊ, मेहरारुए रही, अब सड़ुआनिया आवत बाटै। हम्मै ते एकर साहे हालत बहुत खराब बा, हम्मै लागत बा ऐसना होए सड़ुआनिया उकलाई कोला रईसा। बाबू, हमारा शादी करे होते, आज हमहू जाए सड़ुआइन लावे। हाँ, ससुर, तू हऊ ही ये करता, तू हऊ। नहीं बाबू, हमारा तू कम ना नहीं लागत है। तू कम ना यहाँ ससुर। बाबू, देखा, हम ना गए ना तोरे साथे गोड़ा तहिने। खाली दिखाता यहाँ भिंडी यस। भिंडी ना यही हम। हाँ? हम भैंस है, भैंस, अब गोड़ डालब हम। भैंस या ससुर भैंसा हा? भैंसा गई, हम आज गोड़ डालब बाबू एका। हम आलू लेकिन आलू लगाबै। एक काम करा हो। हाँ। एकदम दोपहर होई बा। हाँ। आवा चली घर से पानी वानी पी लेवा जाए। चला। हाँ, अब हैं, आ जाए फिर। बाबू, एका गोड़ के जाए आज। अरे, तराव चला, पानी वानी पी ले, तो फिर आ जाए भाई। बाबू, अब हम पैकावती, पहले एका गोड़ के जाए आज। बस तूने गोड़ तय, सुबेरे से बिना खाए पिए। इतना गोड़ा भी यार, भाई, सोई सही क्या हम? वह लठिया बाना, जवन लाठी मार बा, तो रोलर जिया बा तू। प्रेम से बोला करे यार बाबू। चल, ननके। प्रेम से जब तोहरे से समझ में आवे, तब आओ। चला। चला। का सारेन खनी? अच्छा, ई बतावा, बाबू काहे कितना गरमात रहे? अरे, गरमात ना है, गुस्सान है, देखत कितना घाम बा है। हाँ। हाँ, आलू खेत बनावे के है। हाँ। यही पे तो गुस्सान है। चला गा होता, कमो कराई लेकर आ। तो बोलावे तुहिन गऊ हमका? का करी, बहिनियो आई गई, हमरे फोन कई दीहिन, तो हम तो कोई बुलाए लिहे। चला, पहले सड़ुआइन लिया के बाद देखब। चला जल्दी। ए, हाँ। एक काम करा, जल्दी जल्दी जाओ चाबी। आए राम हो, सड़ुआइन आवत बाटे, मजे मजा, बुलावा जल्दी। ले, आए कपड़वा पहिन ले। अरे कपड़े पहिने का, चड्ढी पहिन घूमत है। अच्छा चला ठीक है, जात है ना, हमरे बहिनी कुछ खिया पिया दे, है ना? हाँ, ठीक है। हम कहे कि हमका लिया जाए, कहे बाजारे मेकअप सामान लेके, तब ना लिया जाए। सड़ुआइन सुने तुरंत चला गए। ए, सोचत समझत आई हमरो बुढ़ैया, आगे कैसे के बीती हो राम। ए बुढ़ऊ। का? अब लग चाव चाव करत रहा का, हमरा थकाई लाग बा। अब एक तोरे शुरू होई के गाना गावे के। तो का करी? रच के ऐसे दिल बहलाई ले थे, हमहू का करी, बुढ़ाई जाए जनता यहू। गाना गाए से दिल ना बहले, खाना पीना चला खा तब दिल बहले। हाँ, तो हो जाए, वो काहे टेंशन लीन हो तू? बाबू, तू गावा, हमका नाचे के मन कहत है। नचबे? हाँ, गावा। अब हाँ, नचवा दे, दिल लीन है लाठी से, तू चाप दे भाई है। हे बुढ़ऊ। का? चलता कतौ बोरा बिछाए के ना, तू गौता वही भीख मांगत जाए। इतना हमार गिरा दिन ना आइ गया, जवन तू सोचत हो, समझू? अच्छा। हाँ, दू दू लड़कियां हैं, भले ना करता है, कभो सुधरिहैं। उ कौनो काम लायक ना है, बड़का ना कमात धमात है ही नहीं आई। अरे, काहे के ना होइहैं, अलगाई देब ना। जब अलग फरक हो जइहैं, तो अपने आप सुधरिहैं, तो फिर पता लागे। तू काहे टेंशन ली है, बाटी तो हाँ। अरे ला। चला भैया। इतनी देर हो गया मुझे फोन किया, मुझे लेने कोई क्यों नहीं आया? ये तो इतना गर्मी है यहाँ पे, मेरा तो 1 मिनट रहना मुश्किल हो गया है। इससे तो मेरा गुजरात ही अच्छा है। और यहाँ पता नहीं कैसे गाँव के गँवार लोग रहते हैं, अभी तक कोई दिख ही नहीं रहा, मेरे जीजा भी नहीं दिख रहे हैं। लागत बा हमार सड़ुआइन ही आटे का? आप ही हो मेरे जीजा? हाँ हो सड़ुआइन, हमहिन तोहार जीजा है। बहुत दुबले हो गए जीजा, इसलिए पहचान नहीं पा रही हूँ। अरे, अब ऐसे हबे है, शुरुआत से बतावत यह। गांव के लोग खाते पीते बहुत कम है ना, काम ज्यादा करते हैं। अरे, इतना चाप के चावल भात खाई तो का पता बाटे। अच्छा। हाँ। दीदी खिलाती नहीं क्या आपको खाना वाना? खियाती है, खियाती है। अरे वही खिलाती हैं आपको। हाँ, वही जो बोल रही है तू। हाँ। अच्छा, ई बताओ, कैसे ना आवत यहाँ, हम समझे ना, मतलब कुछ बैग वैग ना लीनी है, कट लीनी है खाली। लिए तो हैं। ज्यादा पैसे चली क्या यहाँ का? हाँ, बस इसमें पैसा रहता है और मोबाइल रहती है बस। अच्छा। और भले यहाँ? हम तो ठीक हैं। कुछ खाबू आबू कि नाहीं? नहीं जीजा, हम खाएंगे नहीं, खा पी के हम चले हैं। वहाँ स्टेशन पे उतरे ना, हाँ। तो वहाँ खाना ना फिर खाए, फिर नाश्ता वास्ता किए, तो हम के चले। अरे ना खाए हो, चाहे तो चाप के अर्गर बर्गर खियाई दे। नहीं नहीं जीजा, हम कुछ नहीं खाएंगे और मुझे बहुत धूप लग रही है, मेरा स्किन देख रहे हो तुम, काला हो जा रहा है। अरे ठीक, देख ले। देख लीजिए। हाँ सड़ुआइन, सही में कहत है। अच्छा रुक रे, गाड़ी मोड़ी, चलते हैं। हाँ हाँ, जल्दी मोड़िए। आप लोग कैसे गांव में रहते हो? मेरे तो एक पल मुश्किल हो जा रहा है रहना। का करे ही आए, उहे सुहई आए हमका से का? अरे मैं सोचा चलो दीदी के मिल लूं। हाँ, सोचा मिल लूं, लौंडक भाषा बोल दिया तू। अरे वहाँ पे गुजरात ना गुजरात, देखा सबसे अच्छा अपन यूपी है, ठीक बा? गुजराती बतिया। सड़ुआइन, मजा आवत है कि नाहीं? हाँ, मुझे बहुत मजा आ रहा है। आओ बुढ़ऊ। हाँ, हाँ, कहा तो है ना, लवंडी थोड़ो भाई। जल्दी जल्दी आवा। जल्दी जल्दी आवा, चल तू ना। बैठा बुढ़ऊ। अरे राम हो। कहाँ गए, कुल दिखाते नहीं हैं। पता अगवारे पिछवारे होइहीं। बुलौतू रच की। तू बुलावा बुढ़ऊ। हे दुल्हनिया, दुल्हनिया, हे दुल्हनिया निपोरिया। रच ढंग से बुलावा बुढ़ऊ। का भा बाबू? जब ढंग से सुने तब तो। का भा बाबू? का होत बा? कुछ ना। तो कुछ पानी दाना मिले कि ना मिले? काहे ना देब बाबू? न होई रहा दे तू आपन सौतू चो मार के। अरे बाबू, देब पनिया हम। कहाँ का तोहर मनसेधुआ? अरे वो तो गा हमरे बहनी के लियावा सुल्तानपुर। यह देखो, खूब कूदी रहू है, बियाहवा कइ दिया, सहारा मिले एक खे। अच्छा बुढ़ऊ, उल्टा सीधा जिन बोला, जाए के पनिया हम ही ले आई देत ही। नाही रहाई दे, बाबू पनिया लेके आई। नाही रहा, तू जा। ठीक है, इतना कहा था, हम ना लेके आऊँ। हाँ, जा तू। पानी आत ना पिए, जब तक वो ससुर आए नहीं जाइए। तू ही पीछे हरदम पड़ा रहा था। केकरे पीछे परी, और के बा? गब सड़ुआइन लिया आवे का भत गबाटई। अरे त जाए लिया आवे, ओकर त हइये यहाँ, कुछ घरो कमो होए कि ना होए, का बतावा तू, के करे? देखा बुढ़ऊ, घरे में ड्रामा होए के ना चाही। दूसरे के घरे के बहिन बिटिया आवत बा, ना तू जाए अपने घरे बताए, घरे के अपने बेइज्जती होए। बेइज्जती के अगर इतना डर रही होत ना, तो सुबेरे गोड़वाए लीन होत, भाग न जातन ससुर। हम बाबू तोरिक ना होइत ना, रतिया रतिया पूरा खेतवा गोद डाली। खेतवा को देखाता ही है ससुर भिंडी है। भिंडी है ना, तगड़ है बाबू, तगड़। हमर गिना जौने दिन हो जाबा ससुर ना, चार जने कान्हे जाबे तू। ऐसे कैसे कहता बाबू? हाँ तब? तू अगर जियत रहबे ना, हम तोका देखाब पूरा खेत गोड़ के हुए। चला देखब उहउ हम। हाँ, एक जने के देखात बा, तोहरा देखा। देख। हाँ, अबे ससुर भिंडी यस बाटे, करेला के बटबन के है, कूदत है। बाबू कूदित ना है हम। आवा जा, जब थकान यही तब तक पानी न पिए, जा। उतरा सड़ुआइन। पहुँच गए जीजा हम लोग? हाँ, पहुँच गए। का बाबू, किस पंचायत होत बा? पंचायत होत बा? तो? आ गया? हाँ, ये। अरे ससुर, यह मूड खराब होत ना, यही लठिया काहे उठा के मारी बा, फूट जाए मुड़वा तोहार। यार, तू काहे हरदम गरमान रहा था यार? गरमान ना यही, घामा में अगर तू होता वही जगह हियाँ ना, तो समझ में आ जाता जौन दिन अब सोआता है। गोड़ के नहीं आए? कितना गोड़ा है ससुर तू? यार, गोड़ तो। मार खाए बिना तुसे एकदम खराब भा हाथ गया बस। अरे यार, सड़ुआन है का, तुको बहुत जरूरी है, बेइज्जती करोबे का मार तू? यह समझे होता तो गोड़ कितना गा होता है। काहूँ खड़ी रहे चौराहा का घंटा हो? ए, तराजू खड़ी रहे, तो उन्हों का जरूरी है आज वही आवे के? अरे, तो का ओका पता तोर घरे काम होत बाटे? हाँ, उ शहर से आवत बाटे, गुजरात से। शहर से आवत है। हाँ। का लेके आई हैं? से पेटहा है का यार? पेटहा ना, हड़िया है। हमका पता है तू हड़िया है। तोहका कुल पता रहा, वहाँ चाप देब ये लठिए। यार, तू कहाँ गरियावत बाबू हरदम? गरियावत ना यही। ठीक है। जोन उ अबे परा बा खेतवा के गोड़े ओका। तू गोड़बे? अब हाँ गोड़े ही हम। आ तू ही न गोड़बे बाबू। हाँ, तू बैठ खाया। नन को तई गोड़ देबे जाके ना। भैया, हम ना गोड़ब, आधा खेत गोड़वाइन बाबू। कहो। ए, तू ससुर देखाता यहाँ भिंडियस कितना गोड़े यहाँ जाके पता बा, देखे? सुना, सुना, बात ना काटा ओकर। एक काम करा, हमार सड़ुआइन आवे, ढेर लाए पैसा, हम जाते घरे में आराम से चपक के बतलाबे, अगर बहुत बोलबे तो हम अलगाउ जाबे। ई का ससुरवा के देखा, कैसी बात करत को, तोहरे लाज शरम बा कुछ? तोसे करत है, पर बाप से करत है। ऐसी जीव जुआई बा, तू समझा? ई नदी गाड़ा कौनो काम लायक नाई बाटे, एक की जाए, ओक की आए, घरे मेहरारू लेके चपका रहे हरदम। तू कौनो काम का नाई, तू बाबू लेके चपकी रहे हरदम, जा उल्टा पुल्टा बात करवाओ हमसे। या देखा, यह सहूर सिखाए हू, सुन ला, लड़किया हन तोहार। हमार ये बेटवा लायक होए। देखाओ हमें नहू के, समझू? बाबू, देखा। हमका नाय पता रहन भैया हमारे इतना, हमका नाय देखेन अपनो कानी का का गाछ की जात हैं। तो का करी हम? हमहू मारो शादी करवाओ बस। इनका ससुर के तो सदिया के इनकर परी बे। तू नदी गाड़ू है, पढ़ा लिखे। नाय, हमहू शादी करब बस। देखू। जबान लड़ाउबे ताई? नहीं। यह सुने जा, एक जने कह दी नहीं, दिन भर बोला रहत हन, एनहु कह दे, एनहु ससुर जाए, चले बुढ़ाई जाए, हम वही डख मारी। तू कम नाई या बुढ़ऊ, कहत रहे ओका पढ़े लिखे भेजना है। भैया चल खेते में गोड़, आलू खेत, धान निराव, धान लगाव, ये सब करवावत रहा ना, पढ़ाई लिखाई में एकर ध्यान एकदम बेकार होई गया। रुका, इनका ससुर कल गाय दे तो खुदे समझ में आ जाए। बाबू, हे सुना, कहाँ जात है? एक काम करा, तू उसे ना कल से खड़ीजी बिछाया। हाँ। हाँ, हमार सड़ुआइन कह दिए बाटे, तू खड़ीजी बिछाया, तू उसे बिछाया पर हुआँ मढ़ई में, कहे में। काहे, मतलब, तोहार सड़ुआइन सब कुछ होइए का? हाँ भाई, हम जाते हैं, अब बता, बार बार ना बोले अब, ठीक है कि नहीं? चला जा ससुर बाहर। मूड खराब करा था ससुर, आई है सड़ुआइनी अरे के। बाबू, बर्बाद काट दिया तो कहूँ। हियाँ पहले, हियाँ। का करबे सारे बुढ़ऊ, का करबे तू? हियाँ आता है। एक काम करा, रात के तू देखा चली, अलू ये खेतवा देख ले, ना है तो सब लाग बाटे। लड़किया है, जनता ये हो, इन्हें दिमाग ना, इन्हें कैसे होए, का खाद जावा तो से भैया। बाबू, हम चली गोड़वा ली। ए बेटवा, चलबा ना त कैसे होए बतावा? रुका, चलत है, रुका, लाई ली फरुआ, तू गोड़बे ना? हाँ? तू गोड़े। ए, त गोड़ा त हइये, तू ससुर हमरे चक्कर पर आ हा। हाँ, चला यार, ना गोड़ा तब बताओ। चला। और घर में सब भले हैं? हाँ दीदी, घर पे सब ठीक ठाक है। कुछ खाओगी कि नहीं? नहीं दीदी, अभी नहीं खाएंगे, भूख नहीं है। अरे, मेरे लिए कुछ नहीं लेके आई? आप बताए नहीं फोन पे। अरे, बताई तब लेके आऊ। भूल गई दीदी, बहुत धूप लग रहा था ना, इसलिए जल्दी जल्दी मैं चली आई। करिया हो गई है तुम। हाँ, आप लोग कैसे गांव में रहते हो? मुझे अच्छा नहीं लग रहा है गांव में। का करी, जब अम्मी शादिये कइ दीन गाँव में, तो गाँव तरह रहन पड़े अब हमका। हाँ, सही करी दीदी, लेकिन मैं तो गांव में नहीं शादी करूंगी। अरे जिन करा। और सड़ुआइन भले है? हाँ जीजा, मैं तो ठीक हूँ। ठीक ही है, लेकिन तार भसवा ना हमरे एकदम सीधे ही करेजवा में फार खात है, सही बतावत है। हाँ जीजा। हाँ। मेरी आवाज ना कोयल की तरह एकदम। हाँ, हमहू के लागत बा अइसने। और मतलब कुछ खाना ना खाबू, मुर्गा मछली? छी छी, मैं मुर्गा मछली नहीं खाती हूँ। तो का खात हो? मैं डोसा खाती हूँ, बर्गर खाती हूँ और पनीर खाती हूँ। अरे राम रे, हमसे तो एक आँखें ना देती। डोसा, का बाटे? का कहू? इडली। पनीर, इडली। इटली देश होत है, जानती है, हाँ? हाँ, हुआँ बहुत किरवा मकोड़ा होत है, यही बतावा। अच्छा, कुछ पैसे वैसे लेके आई ना, कहा तो भाई ना, ढेर ले ना पैसा। हाँ, लिए तो हैं जीजा। हमें कहा था ये, हाँ, बताइए। हम अगर अपने मम्मी बाबू से अगर मतलब अलग हो जाए, पैसो हमका देबू? हाँ, क्यों नहीं देंगे जीजा? हाँ, हमका लमसम वही चाहिए, कितना चाहिए? मान ला अगर एक बियाह और करब, 50,000 देब ओका। अब मान ला अगर एक गर्लफ्रेंड फंसाउब, ओकरे भी 30,000 जोड़े के पड़े हमका। का बड़बड़ात हा? अरे कुछ सोचत रहे, मतलब ज्यादा ना, 1.5 लाख रुपये। अरे जीजा, आपको कितना चाहिए? जितना कहेंगे मैं उतना दे दूंगी पैसा, मुझे पैसे की दिक्कत नहीं है। ज्यादा ना, 1.5 लाख दे दू, एक रात भी तू हमें लगे रह जाओ। का? अरे जीजा, ये क्या अरे यार, मतलब एक रात के लिए हमारे घरे रह जाओ, समझा कर। अच्छा, अच्छा। हाँ, समझा कर, मतलब हम जौन कहे वो समझा करा। जाई तब तक मेरे बाबू से लड़े जाई तो हम कहाँ, हमार बाबू जानती है, हमार एकदम दिमाग खराब कर दीन। हाँ। हाँ, बहुत गुस्सा ही ना, ज्यादा बोलब ना तो हमारे ही खोपड़ी उपड़ी फाड़ जाए, इन्हों भगाई दी घरे से। हाँ, सही कह रहे हैं। जात ही पहले उनसे ना दोनों प्राणी इसको लड़ब, लड़े के बाद आउब ना, तब उनको से कह अपन अपन अलग कर, हमका अलग कर दे। ये अलग क्या होता है? अरे मतलब वो अलग खाना बने खाई, हम अपन अलग खाना बने खाब, उनका घर अलग, हमार घर अलग। अच्छा, अच्छा, इसका मतलब ये है। जब तू आउबू ना, तब तो केहू न रोके टोके, जब मन कहा आऊ, जब मन कहा जाऊ, जब मन कहा सोऊ, जब मन कहा उठो जागो। का? अरे मतलब जब मन कहे सोई जगह आराम चली गई। अच्छा, अच्छा। हाँ, ठीक है जीजा, आप अपने मम्मी पापा से अलग हो जाइए। हम जा रहे हैं ना। हाँ, ठीक है, जाइए आप। बाय। बाय जीजू। बहुत बाय जिन करा जीजा, तोहार जीजा बहुत छिनरा है। हाँ, लेकिन लगते तो नहीं है दीदी। अरे वो लागत है ना, चला कपड़ा बदल ला ना। नहीं दीदी, मैं कपड़ा नहीं लेके आई हूँ, यही पहन के आई हूँ। हाँ। और मैं कल सुबह निकल जाऊंगी फिर गुजरात। अच्छा। हाँ, चला ठीक है, चला। चलिए दीदी।